कि गड़िया बेच के कार लाए हैं, कार। हाँ तो दीदी, वही करवा पर बैठाए के लइ जइहैं, गंगा जी नहवाए लइहैं, अयोध्या नहवाए लइहैं, और देवी पाटन लइके चला जइहैं, और मैहर लइके चला जइहैं, विंध्याचल लइके चला जइहैं। हाँ तो बहिनी, कहेन कि लइके जइहैं, मेला देखाइहैं, बजारी घुमइहैं, और चाट खवइहैं, और चाउमीन खवइहैं, और हे बहिनी, गोलगप्पा, गोलगप्पा, गोलगप्पा खवाए देइहैं हमरे सबका। और हे बहिनी, हमका दुइ जनी के गोलगप्पा बहुत नीक लागत, एकदम मजा आ जात, गोलगप्पा मिल जात है तो बहुत खुश होइ जाई थी। और देखत हया बहिनी दीदी, हमरे मालिक के तो मुँह ही टेढ़ा होइ गवा बा। हमरे सब त मारे खुशी में है ना भाई, गाड़ी बेच के कार आए, चारी बार आवे जाए के मिले। और इनके मुँह हमरे सब देखबे ना, क्या ना बहिनी के देखत है, ये देखा इनके तो मुँह ही टेढ़ा होइ गवा बाटे। अरे मोटकऊ गदहियौ नहीं के, जवना खाए खाए मोटान अहा ना, कहत अहा कि घरा गिरहु धई दिए। अउ घरा गिरहु धई उठे, आषाढ़ है, आवत बा बरसात के महीना, कहाँ रहबू मोटकऊ? अउ मोटकऊ कहत अहा कि खेतवा पर लोन लइ लिए। अरे गदहिया भैंसिया जवन खाए खाए मोटान अहा, 18 दाएँ ठूसत अहा दिना भरे में, दोनों जनी मोटी मोटी होइ जात अहा, गदही होइ जात अहा, लाल लाल गाजरी से देखात अहा। खेतवा गिरहु धई उठे त खेतवा सरकारी होइ जाए, काउ खाबू? जवन 18 दाईं गुलेचत हू दिना भरे में बैठे बैठे घरहिन में। चलू ललकी तैका गिरहु धई दियाबे, चलू ललकी तैका गिरहु धई दियाबे। चला मोटकी तही पे हम लोन लई लेबे, चला मोटकी तही पे हम लोन लई लेबे। बेची के गड़िया हम कार लई लियाबे, बेची के गड़िया हम कार लई लियाबे। अरे हमारी माई रे माई, अरे जब हमरे सब ना रहब त करवा पर केका बैठाई के घुमउबा, हाँ, नहीं तो या ना करी तोरे दसा देखा बहिनी दीदी। अरे हमारी माई रे माई, अरे तू दीदी का चाही गिरहु धई दिया, चाही लोना लई लिया, हाँ, नहीं तो हमसे कवन लेना देना बा, हमसे तुझसे कवन काम बा, नहीं तो। अलग रहबै ना हो, अलग रहबै ना, पिया बाटा बखरिया, अलग रहबै ना, पिया बाटा बखरिया, अलग रहबै ना। हमरे ससुर जी के तीनई महलिया, तीनई महलिया, हो तीनई महलिया। अरे जौनिया मा लागल खिड़किया, उहै लेबै ना, पिया बाटा बखरिया, अलग रहबै ना। हमरे ससुर जी के तीनई बेटौना, तीनई बेटौना, हो तीनई बेटौना। जवन करल नौकरिया, उहै लेबै ना, पिया बाटा बखरिया, अलग रहबै ना। हाँ तो बहिनी दीदी का बताई, हाँ तो बहिनी दीदी 5 साल हमारा शादी भए भवा, और तब से मालिक हमरे बम्बई चला गए, अउबई नाय करते बहिनी, न फोन करें और ना खर्चा बर्चा दिए, और जानी बहिनी दीदी, हाँ तो जानी बहिनी दीदी, जवन हमारा जियत है यहाँ एक जनी। हाँ तो बहिनी दीदी, खर्चा बर्चा सब दियत है, तो नौकरानी खान रखत है। और जन हमारे दीदी हैं बड़की, उनका रानी बनाए के रखा थी ना, हमका नौकरानी बनाए के रखा थी। हाँ तो बहिनी दीदी, चलत हई बोरिया बिस्तरा बांध लिया बे, और चलत हई वनही के मूड़े बा, हमहू वहीं रहब, हाँ, पहुँचब वहीं जाए के भरभराए के। हाँ, नहीं तो ना उचिंदी गाड़ू दूसरा शादी बियाह कैले हुए वैसे खर्चा बर्चा ना दियत हुए, फोन फाटा ना करत हुए। हाँ, नहीं तो जब ना रखे के रहा, का करे शादी बियाह करे लागे। हाँ, नहीं तो बहिनी दीदी। हाँ, तो जात हई, चली जाब आज हम अपने माई खिया। हाँ, तो वहीं हमारा भैया जवैया है, यहीं बगलिया का हुए बम्बई। हाँ, तो टिकस उकस निकलवाए ले आए, वनही के साथे हम चली जाबे। हाँ, नहीं तो यहीं दुनिया ना हमें काम करे के परत है, कौनो ना गिनती ना कुछ। हाँ, नहीं तो बहिनी। चलत हई वहीं बम्बई में हमहू कौनो काम बूता करब। सुनी थी हुआँ मेहररुआ सब कमात ही नी बहिनी है। हाँ, तो पता लगवाई नी ले है जहाँ रहा थे। और जाबे, और अगर दूसर मेहरारू रखे होइहैं, शादी वादी करे होइहैं, तो अब हम वापस हियाँ लौट के आउब ना बहिनी, वहीं बम्बई में। कहा थी नी बहुत सबके हियाँ काम करा थी, सब मेहरारू बर्तन कुर्तन माजा थी, वहीं बर्तन कुर्तन माजब हम। और वहीं रहब, हम आउब जाब ना, इनके भैया भौजी के लगे हैं, नहीं तो बहिनी दुनिया में काम करवावा थी हमसे। हाँ, तो बहिनी दीदी, हियाँ गाँव में से जहाँ निकरे न हाईवे पे पहुँचे, हमारे का सवारी जात है, हमारे का सवारी जात है। और जहाँ टेम्पू पे बैठे, तहाँ भर्र से जाए के अपने माई के हियाँ पहुँचब, हाँ, नहीं तो हियाँ बाजी बाजी मारत है ना, कौनो नाव ना निहुआरा है, नहीं तो उचिंदी गाड़ू बियाह कई के गायब होइ गवा है। अरे कहती बाटै। हाँ बताओ, दुनिया में टहली हमहीं करे का परे बहिनी दीदी। देखत हया, हमारी देवरनिया रहत रही, बेचारी बनावत रही, खाती रहन बैठे बैठे। आ देखत हया, मोटाई के कोल्हू होइ जाती हैं। अरे हमारी माई, अब हम काव करी? हे ललका, चली आवा लौटि के, कहाँ का चली जाती हया तैयार होइ के? आ कहियो कौनो बात चीत नाहीं चलायु कि हम कहाँ जात हई, अपने माई खिया जवैया हन कि बहिन खिया जवैया हन, कहियो कुछ बतउबो नाहीं कि ललकी कहाँ जाती है। लौटि आवा बहिनी, लौटि आवा, कहाँ का चली जाती हया बहिनी, कहाँ का जाबू? वैसे वही फाई फाई करे, हम लौटि नाहीं सकी थी, नाहीं तो देखती हया बहिनी, पूरा घर भरे का काम हमसे करावती हैं नौकरानी खान। हाँ, तो ना झाड़ू लगइहैं, ना पोछा लगइहैं, ना चाय पानी बनइहैं। हमहीं झाड़ू लगाई, पोछा लगाई, और बर्तन माजी, चाय बनाई, खाना बनाई, बहिनी जाई गोबर बहाई, बहिनी जाई घास लाई, बहिनी कोयर काटी, हमार एकदम नरक कइ देती हैं। नाहीं तो लौटब ना फौटब, वहीं चिल्लाई दिया उनका, हम चली जाब अपने माई खिया, अपने माई खिया से बम्बई चली जाब, नाहीं तो। अरे हे ललका बहिनी, हे कहाँ पे चली जाती है बहिनी? हे रुकी जा बहिनी। हे ललका बहिनी, कहाँ का चली जाती है तू हमका छोड़ के? का रे ललकी, कहाँ का चली जाती है? कैसे हम अकेला रहबै बहिनी? जाई ना तो का करी दीदी? हाँ, नाहीं तो एक जने शादी बियाह किहिन, जाए के बम्बई में छाउनी छाए हैं, ना फोन फाटा करता है, ना खर्चा बर्चा करता है, दियता है। हाँ, तो का करी दीदी, जात हई अपने माई खिया, और वहीं से हमारा भैया बगलिया वाले जवैया हैं, और उन्हीं के साथे हम चली जाब बम्बई। हाँ, तो जाब उन्हीं के लगे हम, उदय जरू का करे का शादी बियाह किहिन, जब ना आवे जाए करा, हमका हियाँ छोड़ के अपना बम्बई में छाउनी छाए हैं। अरे ललका बहिनी, तू झूठै परेशानी है, हाँ, हमरे सब कपड़ा लत्ता दियत हैं, और खात पियत यहाँ रहत यहाँ दोनों जनिया प्रेम से रहत हैं साथे साथे। आ तू चली जाबू ललका, तो हम कैसे रह पाउब बहिनी? हाँ, नहीं देखत यहाँ। हाँ, तो दीदी का करी, हमारा जिंदगी झंड होइ जाती बाटे, हाँ, यही में झंड होइ जाती बा जिंदगी। चलत है ना वहीं बम्बई में जाने दीदी, अगर उछिन्नी गाड़ू दूसरा शादी करे होइहैं तो हम लौटि के आउब ना। आ वहीं बम्बई में चार घरे बर्तन माजब तब हम खाए भरे का पाउब, हाँ, नहीं तो सुनी थी हुआँ मेहरारू जाथिन, सब बर्तन कुर्तन माजथिन, और दुनिया भरे का काम मेहरारू हुआँ कराथिन। हाँ, तो दीदी, का करब, हियाँ कहिया ले बैठी रहब, वहीं कहूँ शादी बियाह अपन कइ लेबै हमहूँ। अरे ललका, ऐसे ना कैसे चली जाती है बहिनी हमका छोड़ के, हम अकेले ना रह पाउब। हाँ, तो दीदी बगरौआ हमका जाए दिया, और देखत यहाँ संझा होइ जाती बे, अब सवारी वारी बंद होइ जाए, तो आखिर हम कैसे अपने माई के पहुँचब? हटा, हमका जाए दिया। हाँ, रोका फोका ना, हमका कौनो फायदा ना है रोके फोके, हम रुकबे ना करब। हाँ, नहीं तो बहिनी चली रहिन बड़की रोके वाली, अगवा आए के खड़ी होइ गई हमार रहिया छेंक के। इनके रोके से हम रुकी जाबे, हाँ, नहीं तो 5-5 साल होइ गए बहिनी दीदी, इनके साथे हम झेलत। हाँ, आज आए ललकी बहिनी, ललकी बहिनी करती हैं। आ काम पूत करे के टाइम बढ़िया खाई पी के आराम से वल्ली रहत थी, पूरा काम हम करी थी, पूरा काम करी थी। और कहूँ ना कहीं लावा, किंची काम कराई लिए, यो किंची आराम पाए जाए। हाँ, तो बहिनी नौकरानी एकदम बनाए लिए हैं, तो हम रहब वहब ना। अरे हे ललका बहिनी, लौटि आवा, ना जा बहिनी, ना जा। अरे बम्बई बहुत दूर बा बहिनी, भुलाए जाबू ना पाबू, देवर जी का ना पाबू, हेरे तो का करबू, भाग आवा बहिनी, ना जा। अरे नहीं, नहीं, रहै दिया, हम बम्बई में ढूंढ लेबै, आ नहीं तो हम कमाई खाई लेबै, नहीं तो हम लौटब फौटब ना। हाँ, वह सवारी देखाती बा, वह सवारी देखाती बा, किंची हाली हाली चली जाई, सवारी बैठी जाए के अपने माई खिया पहुँची भरोसे। अरे बहिनी, आवत त बा रक्सवा, और यही रक्सवा बैठ लिए, आ जाई भरोसे पहुँची अपने माई खिया। भवानी की जय बहिनी, हमारा कब से चलत है गोड़ पिराए लाग, पैदल है बहिनी। ए रक्सा वाले, हमहू का बैठाई लिया, रुक जा रक्सा वाले, रुक जा। आ, रोकाई, कहाँ जाए के बा? बच्ची, कहाँ जाबू? अरे बुढ़ऊ दादा, जौनी वरिया से आवत हा, वही वरिया हमें जाए के बा। हाँ, वो जौन बजरिया नाई नाई कठी, वही बजरिया के बगलिया हमारा घर परत है, वहीं जाए के बा। कै रुपया लेबा बुढ़ऊ दादा? अरे बिट्टी, बाहरी का सवारी तो बाटे हियाँ से हुआँ तक का बजरिया तक का 100 रुपया, 100 रुपया बा बिट्टी। लेकिन तो चला हम तुहें 50 में छोड़ी दिया भाई। काहे से देखत है बिट्टी, तू बहुत परेशान देखात या। चला बैठा, बैठा बिट्टी, बैठा, ले चलिए हम तुहें छोड़ी दिया, 50 रुपया लिया बा। अरे बिट्टी, लेट ना करा, बैठा झटपट, चला लइके चली छोड़ के आई। और अब सवारी ढोवे वाला जूनी होत बा बिट्टी, अब तो मारे का सवारी हमें मिले, यही बजाए ना रहा, चला हम तुहें छोड़ के आई। हाँ, हाँ, हम बैठत हई बुढ़ऊ दादा, लइके चला घुमावा गड़िया वहरिया का, हम बैठत ही हैं। अरे बिट्टी, पैसा वैसा लावा दिया, निकारा दिया कि बजारिया आई गए, बहुत तेज मा लइके आए ना। जल्दी पैसा वैसा हमें दिया निकाल के और चला उतारी फट से तुम्हें बाजारी में और जाई हमें सवारी ढुए के लाई, एकदम हमार टाइम होइ गए सवारी ढुए वाली। का करी बहिनी, देखत यहाँ, आ खाई खाई मोटाई गए ना, कामे बूता नाई कई पाई। आ देवरानी हमारी रहिनी कुले फटाफट काम कई लियती रही। आ देवरनिया हमारा बहिनी भागी गए, अपने मालिक के लगे बम्बई चली गए हमारी देवरनिया। अब बताओ हमें कुली करे के परत बहिनी, हमरे बुखार धई धई लिया था। ये कथो खाई खाई हम मोटाई गई हैं ना बहिनी। और उठिन बैठिन नाहीं पाइत। हाँ, तो हमें कल्ले कल्ले मसरे मसरे टहलिया करे में बहुत लेट लागत है। हाँ, तो बहिनी हमारे देवरनिया रही ही तो बनाई बनाई दियत रही बढ़िया बढ़िया, बैठे बैठे खात रहन, मल्ली रहत रहन, देखत हा, मोटाई के एकदम कोल्हू होइ गए हैं। और उठी बैठी पाइत नाहीं, और कमावा करत करत, करत करत बहिनी दिना भर दिना बीत जात, हमारा कमावा ही नाहीं चुकत। हाँ बहिनी, हम तो एकदम हमरे बुखार धई धई लिया था, बहुत परेशानी होइ जाती है जब से हमारा देवरनिया चली गई बम्बई का। अरे आओ मलकिनिया, आओ जल्दी जल्दी चलो, तनिका बाजारी बाजारी देखाई दिए। हाँ, तो जवन तोहरे ना हुए तवन सामान सब खरीद दिए तोहरी ताई। साड़ी वाड़ी जवन लिए कोई ले ले, दुइ चार ठवर। हाँ, हमका वैसे ना काम से छुट्टी मिला था, कहूँ घूमे टहराई का लइके तुहैं चली टहराई घुमाई देखाई सब। हाँ, तो चल बाजार बाजार देखाई दिए, तो चली जावा करी सु। हाँ, नहीं तो। हाँ, हाँ, चला, हमका सब टहराई घुमाई दिए, बाजार बाजार देखाई दिए, हम अकेले चली जावा करब। हाँ, नहीं तो सामान वामान हम खरीद ले जावा करब। 5-5 साल होइ गया वहीं बिल्डिंग में हम रही थी, अब ना कहूँ आवे पावत है, ना कहूँ जाए पावत है। नहीं तो ना घरे लइके जा हमका कि गाँव लइके चला अपने घरे, घर दुआरे दिए कि तोहार के सब के सनाए। यहीं शादी बियाह किया तब से यहीं है ना। अरे मोरी माई रे माई, अरे सगुन साई तो बढ़िया रहा, जैसे बम्बई पहुँचे ना तैसे देखत है हमरे मालिक मिल गए हमका। हाँ तो देखी हमका चीन्हत उन्हत है कि नाहीं, हाँ चीन्ह पावत है कि नाहीं। अरे मोरी माई रे माई, यार के पीछा तो एक ठे मेहरारुआ बात है। हमरी जान है दूसरा शादी कैले है, यहाँ का जानो। हाँ बहिनी, और कहाँ से इहाँ बम्बई मेहरारू पाए जाइए साथे साथे घुमावे का? तब भाई तो उछिंदी गाड़ू हमका खर्चा ही पानी नाहीं दिया रहे, कहियो फोन ही फाटा नाहीं करत रहे। अच्छा देखिए उछिंदी गाड़ू चीन्ह पावत है हमका कि नाहीं, हम तो चीन्हती हैं। आवे मलकिनिया, आवे जल्दी जल्दी, हाँ, नाहीं तो चल तनिका बाजारी बाजारी टहराई घुमाई देई, सब देखाई देई। हाँ, तो तू चली आवा करा, जब तोहार चाट चाउमीन खाए के मन कहे, और जब कौनो सामान खरीदे के रहे, तो चली आवा करा, तू अपना खरीद के लेके चली जावा करा। हाँ, वही के मारा तो शादी बियाह करे हैं, तुमका साथे लेके हैं ना, वही के मारा तो हम घरे ना आए गए ना, 5 साल होइ गए शादी के ही हमका। हाँ, तो हम घरे गए ना आए बहिन, और न जाबो करा मलकिन। अच्छा, तो मालिक घर तोहार शादी बियाह भवा रहा है कि वैसे रहा है, चला आया बम्बई 5 साल से यहीं आया ना जाते घर अपने, के के बात तोहरे घर? अरे चुप रहो मालकिनिया, घरे दुआरे का नाव ना ले, हैं, नहीं तो हम घरे दुआरे ना जाबे आबे। अरे शादी वादी तो हमारा भौजी कह दे रही नहीं, लेकिन हमका हमारा दुल्हनिया पसंद ना रही, वही के मारा हम जात ना है ना बम्बई से, वही के मारा तो तुमसे शादी कैले हैं। अब हम बम्बई से घरे जाबो आबा ना, हाँ, वहीं हमारा भौजी और हमारा मलकिनिया रहें। आवती हूँ मालकिन किंची चलती, जल्दी चलती हूँ, नहीं तो कहें चला हाली हाली कहीं बाजारी घुमाई दिया तू है, तो तू कल्ले कल्ले चलती जा। इहे बम्बई नगरिया तू देख धनिया, इहे बम्बई नगरिया तू देख धनिया। हमरे साथे न साथे रही, नहीं तो हम आगे जाई, और तू पाछे दूसरी वारी चली जा भुलाए के, हैं, नहीं तो। देख धनिया हे तू देख धनिया, इहे बम्बई नगरिया तू देख धनिया। देखत हऊ बहिनी दीदी, ये हमारा पति परमेश्वर हुए। और देखत यहाँ शादी बियाह भवा बाए, हमका उछिंदी गाड़ू चीन्ही नहीं पावत है। हम तो तुरंत ही चीन्ही लेहन बहिनी दीदी कि हाँ, ये हमारा मालिक हुए। लेकिन ये हमका एकदम चिन्हबै नाहीं के है बगलिए कहीं देखत यहाँ चला आइन चली गयन। हाँ, तो नाहीं चीन्हिन, तो नाहीं चीन्हिन बहिनी दीदी। लेकिन ये जहाँ जहाँ जइहैं, अब इनके पीछा हम छुअड़ब ना। हाँ, इनके पीछे पीछे, अब इनके साथे साथे जाब हम। कहाँ ये रहत है, जहाँ रहत वहीं पहुँचब, इनके साथे रहब, साथ हम छुअड़ब तो। अरे मोरी माई रे माई, ई कैसी मेहरारू बाटे हमरे सबके पीछा पीछा आवती बा भगवान। यही कहाँ कहूँ भैया पीछा पकड़ लीनी हमरे सब के। ये मालिक, ये सुना था, किंची घूम के पीछा देखा था, कैसी मेहरारू आया था सबके पीछा पीछा आवती बा। का जानी चोट्टी नोट्टी तना आटे। अरे मालकिन, तुहूँ झूठ है, का जानी का ऊपर पंच दुनिया भरे का दिया खाती हो, नहीं तो चला अपने सब चली अपने राही। वही है कौनो मेहरारू कहूँ आवत जाती हुई है, बाजार बाजार आवत जाती हुई है, नहीं तो हम दुनिया भरे के मेहरारू देखी। अब बहिनी देखा तो हमरे मालिक खान है, चीन्हती है, लेकिन का जानी एक सकल के दू दू मनई रहा थे। अब पूछी परी, अब वही ना हुए कहा थी बम्बई में। पूछे अगर सही नहीं निकरत तब बहुत डांटत फटकारा थी। ठीक है भाई, पूछब ना अब, अब इनके पीछे पीछे पिछुआए रहब, जब ये जइहें अपने स्थान पे पहुँचिहें तो वहीं पूछब कि भैया तोहार घर कहाँ आया, भैया तोहारी दुल्हनिया कहाँ गया, कहिया बियाहवा करे हा। जब ये उछिंदी गाड़ू हमका चिन्हते ना आया है, तो ऐसे ऐसे पूछब जानी ना पाइए हैं, तब ये खुलत खुलत तो खुल जाए। देखत हिया मलकिनिया, ई बम्बई का स्टेशन आत है। हाँ, तो यहीं गाड़ी पे चढ़ात है, जेका गाँव जाए का रहत है, और गाँव से जे आवत है, उहो यहीं पे चढ़ात है। हाँ, चाहे यहाँ पे बैठ के जाए, ट्रेन में बैठ जाए, चाहे बम्बा देवी चला जाए, चाहे जीवदानी चला जाए, चाहे लालबाग चला जाए, चाहे जहाँ जाए टहरी घूमी आवे। हाँ, तो देख ले मालकिनिया टेसन वासन, चीन्हे रहू ना, तो कबहू भुला उला तो जइहा। हाँ, तो चली आवा। हाँ, हाँ, मालिक, यहीं कुछ देर खड़ा रहा, और हम जौन लिखा बा याद कइ लिए, हाँ, जइहा भुलाई उलाई ना। हाँ, तो गाँव वाँव में चलबा, मालिक कहियो, चलते गाँव अपन घर दुआर हमका देखाई देत्या। हाँ, बहिनी दीदी, हमें जनात बा उचिंदी गाड़ू फुरै दूसरा शादी कइ लिहिन, हम तो जानी कि वैसे कौनो मेहरारू होए, पीछा पीछा जाती होए, लेकिन दूसरा शादी कइ लिहिन, बहिन के हम जानी पाएन। हाँ, तो बहिनी दीदी का करबै करिए बा। आज तो है ये हन बम्बई पहुँच गए ना, इनका पाई गए हैं, तो कहाँ छोड़बै करबै इनका उचिंदी गाड़ू का। हाँ, तो चल भाई, जहीं जहीं जइहैं, वहीं कहीं जाबे, इनके साथे साथे जाब। और इनके खोपड़ी पे चढ़ के रहब वहीं। और जो ज्यादा तीन पाँच करिहैं, तो 100 नंबर बुलाए के इनका कुटवाउब, खूब कुटवाए दिए बेकराई ना, तो बस एक तरह तो हो जइहैं, नहीं तो। हाँ, तो जे जानी बहिनी दीदी, ये साइत महिला का ज्यादा सुनवाई हुआ था। हाँ, तो जब शादी किहे हैं हमरे लगे तो सबूत बात है, कागज पत्र सब धरा बात है। हाँ, तो दिखाई दिए पुलिस वाला ना, तो इनका होलिया टाइट हो जाए हैं, नहीं तो। हाँ, तो बहिनी दीदी, हमारा देवर जी आए रहे बम्बई में, और घर ही नहीं जात रहे, तो हमारा देवरनियो चली आए बात है। और हमारा जीव नहीं लागत रहा, तो हमहू बम्बई चली आए, ट्रेन पकड़े ना, नहीं तो ट्रेन से वहीं उतरती हैं। अब चली हमहू पता करी कहाँ हमारे देवर जी रहा थे और कहाँ नहीं रहते और कहाँ चली गई हमारा देवरनिया, अकेला आई बेचारी बम्बई में, तो कहाँ ही अरे। अब बहिनी दीदी, हमें जनात बा नहीं हमारा देवर जी हुए, का जानो। अरे मारी माई रे माई, ये ना के सता तो एक ठी मेहरारू बाटे। अरे मारी माई रे माई, हमारी जान यही दूसरा शादी कइले है, आई तब तो घर ही ना आए गए। अच्छा देखी तो हमका चीन्ही पावत है कि नहीं चीन्ही पावते हमारा देवर जी। बम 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 बम्बई, बम्बई मुझको जम गई, बम्बई मुझको जम गई। बम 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 बम्बई, हाँ, बम्बई मुझको जम गई, हाँ, हाँ, बम्बई मुझको जम गई। हाँ, तो मालिक अपने सब गाँव फाँव बना जावा जाए, हैं, नहीं तो यहीं बम्बई में मजे से रहा जाए। और तू काम करबा, हमहू चली जाबा काम करबा, दोनों जने कमावा जाए, मजे से खावा जाए, मजे से रहा जाए। हाँ, गाँव फाँव में जाए, दुनिया में टहली मेहनत करे पड़त खेती बाड़ी में, वहीं करिया हो जाए। अरे मारी माई रे माई, ललका बहिनी तू यहीं पहुँची है, हाँ? अरे बहिनी कहिया आई हो? अरे दीदी, या बहिन के हमहू पहुँचे हन है। हाँ, तो देखत यहाँ दीदी, आओ, मालिक हमरे ये अगवा जात आया है। हाँ, दूसरा शादी कइली ही नहीं दीदी, दूसरी शादी कइले हैं, दूसरी मेहरारू लेके टहरावत घुमावत हैं दीदी। तबे तो खर्चा बर्चा दियत ही नहीं रहे, तबे घर ही नहीं जात रहे, 5-5 साल हो गवा। हाँ, ललकी बहिनी, हमहू दिया ना। हम कहें देखी चीन्ही पावत है हमका ना, कि नाई चीन्ही पावते, लेकिन हमहू का नाई चीन्ही। अरे ललकी तई नाई रहे, शादी बियाह भवा है, जोर से चला आए है, तहीं का ना चीन्हे, तना चीन्हे। और नाने पर से हम खियाए ना, पियाए ना, पहिराए ना, ओढ़ाए ना, पढ़ाए ना, लिखाए ना, हमका तो चीन्हे का रहा, लेकिन हमहू का नाई चीन्हे, दिया खाए ना कहे। आँखी में इनके जैसे पर्दा पड़ गवा, शादी दूसरा कइ लिहिन, यही मलगज्जा उड़ावत आया है। घरे ना आए गए, ना फोन फाटा करें कही हो। हाँ तो चलो, ललकी तहूँ पीछे पीछे लागी रहो इनके। हाँ तो जहाँ जहाँ जइहें वहीं वहीं जाए तहूँ, हमहूँ वहीं पिछुआए रहब। हाँ तो एक कौनो दाय उपाय करा जाए तब अब यहीं से जाए। हाँ नहीं तो। नहीं दीदी, अब हम तो लौट के ना जावे, चाहे कौनो दाय उपाय हुए, चाहे ना, यहीं कमाए खाए लिया भाई, हाँ, भीख मांग लिया भाई, चाहे कमाए ना पाओ तो, हाँ, नहीं तो। हाँ तो बहिनी और भैया और दीदी, आज के वीडियो बस यहीं तक। अब मिला जाए कुछ दिया बाद। हाँ तो भैया और बहिनी और दीदी, वीडियो का हमरे फटाफट लाइक करा और चैनलवा का फटाफट सब्सक्राइब कर लिया जा। और वहीं लाल लाल घंटी जवन टांगी बा, ओका टन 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 बजाई के और दाबी के तो के करिया कर दिया। और जय राम जी की, जय राम जी की।